हेलो, हेलो, खटिया वाले प्रत्याशी हार गए हैं, मचिया वाले प्रत्याशी 50 वोट से जीत गए हैं। देखा साहब, देखा साहब, सारे भाग, भाग, भाग। प्रधान, प्रधान है, प्रधान की ना रहा। प्रधान रहबे करब, काय करब, बेचारे बन जाबे। देखा साहब, प्रत्याशी जीत गया है तो इसमें झगड़ा क्या बात है? एक मतलब बाटे, गड़बड़ी भया, उनमें गड़बड़ी साहब हाथ रहे। देखा, गड़बड़ी, गड़बड़ी यार। देखो कैसे हारी गयो। बताओ। अरे, ये सब हम जीता। हम जानते ही सब नंबर दो काम करवाए। देख ला साहब, देख ला साहब। का कही? का कहा? का ना घोटाला करे? जा, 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 कोई वोट अबे फिर से करवाओ। हम तुरंत मारब, एको मिनट ना लागे गोली। ठीक है बेटवा, जा भोलेनाथ के दर्शन कइके हाँ, हाँ। तब जाया। हाँ, ठीक है। हाँ, उनसे अपन मनोकामना मांग लिया। बिल्कुल, बिल्कुल। भोलेनाथ बाबा। हाँ, तो यार, भोले बाबा जिताए देते हैं ना, मजा आ गया से। जा बेटवा, जितइहैं। चलो, ठीक है, जैसा आपका आशीर्वाद हो बाबू, चलते ही फिर, हाँ? ठीक है बेटा, खुश रहा, जा। चलते ही, चलते ही, ठीक। बैठलो करो, धरे यहाँ ही यहाँ। हाँ, सब रखे तो हाँ, जाइए, पैसो ले ली घर से, तब जाइए बाजार। और रामदल भाई? ठीक है भैया। वोट वोट पड़िन गया है, बाबू रे बेटौनू लड़ते हैं। तोहरे बेटौनू खुल के सपोर्ट कीन गया, फुल सपोर्ट कीन गया है। अगर सपोर्ट में नहीं जीतन तो फिर ना जीतिहैं। आज वोट काउंटिंग बा। हाँ, अब देखा, अब करे तो वहाँ सब फुल सपोर्ट। हाँ। और ईश्वर से हम प्रार्थना करते हैं, अब की जीत जाए हूँ। और कैसे जीत जाए, बहुत अच्छी तरह गाँव देश देखिए। हम कहत है भारी मत से विजयी हो, जीत के लौटे, जैसे वादा अरे बाबू, पूरा काम करें। आशीर्वाद द्या। चाचा, आपा दे। हाँ, खुश रहा। चाचा, आज गिनती बा। हाँ। जाई वोटवा गिनती आज करवा दी। बिल्कुल जा करवावा, जीत के लौट गया। जीत के लौटी, पूरे गांव में लड्डू बंटवाई। हाँ, लड्डू बंटवाओ, ओकरे बाद पूरा ग्राम सभा जैसे वादा करा, पूरा काम करा। पूरा काम करा, सच्चे दिल से काम करा। सच्चे दिल से काम करा। चलते ही बाबू आए। हाँ, बिल्कुल जा, हमारा आशीर्वाद है तोरे साथे। लेट जाइए ना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चल, चलते ही चाचा। विजयी भवा। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। हे भोले बाबा, जिताए थे मालिक। जय भोले बाबा, आप तो अंतर्यामी हैं भोलेनाथ। आज चुनाव है वोटे के, और गिनती है आज। आज जिताए थे प्रभु, चलत ही आपका आशीर्वाद लेके। अब आपै देखा भोलेनाथ। जय, जय भोले। हे भोलेनाथ भगवान, आपके तो महिमा अपरंपार बा। आप तो सब जनता यहाँ, अंतर्यामी यहाँ आप। आज वोटे गिनती यहाँ मालिक, आप जिता दिहे तो जान ला आपके वादा पूरा कर देब। धन्य हो मालिक। हाँ तही, हाँ, बताओ। अबे प्रधनवा दूर दोनों नहीं आए। चला नहीं आए, आज गिनतिया शुरू हुआ है, का करे जाए, आवत हो ये। गिनती शुरू है, और ध्यान द्या। हाँ। पैसवा मिला बा, टेटे में आए बा। आए बा? हाँ, हाँ, वही जितावे का है, वही का, एक का। खुरपंतिया का? हाँ, खुरपंतिया करे, जीत जाए ना, हमका तोका माल मिले। और माल ली जाए, पहले लगी जाए ना। बोतलो कहे यहाँ एक पेटी घरे भेजवाई दे। चला भेजवा दे, पिए में तो आराम रहे, हमको खरीदे के ना होए। हाँ, देखे रहे। हाँ, देखे। और साहब, अरे, ठीक है? ठीक है, ठीक है। चला, ठीक, गिनती के चलती है ना? हाँ, हाँ, गिनती चालू है। कोनो गंगा मेला ना हो पावे बा। हम खड़ा ही, जे आए ना ज्यादा, तुरंत गोली मारब, एको मिनट लागबे ना। अरे, मैं गोली तोली भरे यार, खाली झूठे ले खड़ा है। गोली से मतलब ना है बा, आ दौड़ाए के मारब। बस ठीक है। हाँ। चलो। अरे साहेब। ठीक है, ठीक है। का हाल चाल बा? ठीक है, गिनती शुरू है। गिनती शुरू बा? हाँ, हाँ। अरे यार साहब, बिना हमें सबके आएन। अरे तू 9 बजे अउबे त का हुआ? हाँ, एजेंट लोग तो वहाँ। कतहूँ गड़बड़ी तो ना होती बा? सीधा बैठा रहा, ठीक है? सीधा कहा थे, कहा था, सीधा बैठा रहा, टेढ़े बैठा थे, टेढ़े बैठा हा। काहे गड़बड़ी हो? केथा बिना ड्यूटी लाग गया है? अरे बिना हमें सबके पहुँचे गिनती करा देता हा। तो का करी, ड्यूटिया हमार बाटत, कहाँ जाई? अच्छा साहेब, ई बतावा। हाँ। कितना पहुँचा? मचीवा कितना पहुँची बा? रुका, बताओ तो, ये अनाउंस होई द्या। अच्छा, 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 हाँ। ठीक, ठीक है। सीधा बैठा रहा, ऐठा गोइठा जिन। ठीक है साहेब, हाँ। का टेटाता, टेटात ना खाए ही हम आहू। हमसे ज्यादा रंगबाजी फिर करा। देखा था, ई वर्दी है, एका कदर करा। जीते तो तब टेटाया। रहा सारे, इतना सारे प्रधान तो बना था, तोहका बताओ ना सारे, तो गाड़ी पर चड्ढी उतार दिन बताया, जना मारत था सारे तुम्हें। कृपया ध्यान दें, मचिया वाले। हे साहेब, पुकारत हा का? कृपया ध्यान दें प्रधान प्रत्याशी। ए प्रधान! हाँ, बतावा। सुन ला नाहीं, बिहान कहबे घोटाला कइ देहा। कृपया ध्यान दें, मचिया प्रत्याशी और खटिया प्रत्याशी से आगे चल रहे हैं 10 वोट से। हमहिन प्रधान बनब अबकी। साहेब, सुना साहेब कुछ? सुनत ही, जेब भरबे जिताउब, नहीं पेल के तोका हरा देत साले। पीछे पीछे चलते ही ना समझ में आवता है। अरे तो जब वोटवा पाए रहबे तब रहे, कोई माल वोट दे गया। हेलो, हेलो, कृपया ध्यान दें प्रधान प्रत्याशी, खटिया वाले मचिया वाले से 25 वोट से आगे चल रहे हैं। बस ऐसे आगे चले थे प्रभु। जय। अरे बैठा रहा, बैठा रहा, जितबे तुहिन। अरे साहेब, दिला टूट जात बा एक कथी के। दिला टूटे ना, आगे पीछे तो होबे करे, लास्टवा तक देखत रहा। जीते थे जानता है, गड्डी के लायक सही। हेलो, हेलो, खटिया वाले प्रत्याशी मचिया वाले से पीछे चल रहे हैं 50 वोट से। देखा साहेब, भगवान सुनत हा। जेबिया भरबे तभे सुनिहे। भरब, भरब साहेब, ई बैठा बा विरोधिया। अब वहीं हटाई दे। हेलो, हेलो, खटिया वाले प्रत्याशी हार गए हैं, मचिया वाले प्रत्याशी 50 वोट से जीत गए हैं। देखा साहेब, देखा साहेब, सारे भाग, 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 भाग। प्रधान, प्रधान है, प्रधान की ना रहा। प्रधान रहबे करे, अब काय कर्मचारी बन जा भाई। देखा साहेब, प्रत्याशी जीत गया है तो झगड़ा क्या बात है? एक मतलब बाटे गड़बड़ी भया, उनके गड़बड़ी भया। साहब हाथ ले देखा गड़बड़ी, कितना गड़बड़ी यार, क्या गड़बड़ी? क्या गड़बड़ी? समझा ले। देखो कैसे हार गयो। बताओ। अरे, ये सब हम जीता। हम जानते ही सब नंबर 2 काम करवाए। देख ला साहेब, देख ला साहेब। का भाई? का कहा? का ना घोटाला करे? जा, जहाँ जा, कोई वोट अबे फिर से करवाओ। हम तुरंत मारब, एको मिनट ना लागे गोली। अरे, हम गोली रख ले, मारब सारे भाई, तो मैं बेल नहीं जाता। साहेब को बना लेता हूँ मैं। हार गया तो हमका चेता था। देखा ना साहेब? अरे, हाँ साहेब। अब पार्टी होए के चाहिए। पार्टी चला, दिनों रात हाँ, चले, का था डांस होए। चलो। हाँ। बल्ले, बल्ले। मुर्गे आए। बल्ले, बल्ले, हो गई बल्ले, बल्ले। चलो, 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 अब पार्टी होगी, चलो। चुनौनो हारी गे यार, ठकुरो से हम 2 लाख रुपया लइ लीन ही। का बताई, कैसे देब उनका 2 लाख रुपया? और खेते के यार कागजो हम उन्हें दे आए ही। गा सार 10 बिस्सा खेतवो हो गा, पैसवो हो गा, परधनियो हो गए। वो दुई मिला सारे चढ़ाए का देहेन यार, मारे न हमारे पूरे लोटिये डुबाए देहेन यार। हे भगवान, का करी, कैसे का मुँह दिखाई भाई, गौनों वाले सब मजे लेइहीं। हे भगवान, गए 10 बिस्सा प्रधानी में। ई बिना कही थे केहू के चढ़ाए में आवे के न चाही ससुर, न प्रधानी लड़े होइत, न हारित हम। चला, घरो 10 बात सुनब वहीं। विजय भाई जाके! विजय भाई जाके! विजय भाई जाके! रुक जा। का बा साहेब? तो जीत गवे बा। हाँ। अब हमार जेब भरा। सुना, दूसरे आए वही हवेली पे मिला। हाँ। ठीक है? दोनों जने। हवेली पे ना, पहले जेबी में देब, जिता दिन गया था, हवेली पे अरे, तो जेबी में यहाँ बैंक लेके टहरत ही, वही हवेली पे आके मिला, 10 एक जेब भरबे। अब यह कहबे जिता एक बार। जब तो जीता ना रहा, तोहरे पेल के नोट है, नोट निकालत रही, तब तो जेबिया में डाल देत रहे, टोपिया में डाल देत रहे, अब कहाँ गए? अरे यार साहेब, ये देखा था, पब्लिक देखत ही है कि ना, वही हवेली पे आज चाय नाश्ता बढ़िया होई, ऑर्केस्ट्रा मंगा रहे, एंजॉय करे सब। अरे कुछ देबे जेबिया में, अबहीं जात ही ठेका पे, का अरे पिया कुछ तो दई द्या, कुछ तो दई द्या। अच्छा ला ना मानता है तो। पूरा द्या गड्डी ना। रह जाए ना, उसे तो कब से अरे ए साहेब! अरे यार, अरे रुक जा, गिन लेता, गिन लेता ही। अरे यार, 500 मारे फाट गया। हमरो हिस्सो देबे। ले। चलो धरे रहा सब, अबहीं बांटा जाए। हे साहेब! ले, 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 खर्चा बर्चा इन्हें दे दे। मिठाई सिठाई खा ले। ले भाई, ले। ए, चला, हम तुझे जा, जा, भाई, जा। जा, जा, जा। गाड़िया ले दे। आ, सुन तहा साहेब। हाँ। अब रैली प आया, वहीं देबे और आए। चला, ठीक है। ठीक। फिर मौका आए। फिर मौका आए अगले पंचवर्षी में, सुना? हाँ। कानो कान के पता होए के ना चाही कि कुछ ना पता लागे। फलनवा जानत हवा जीता बा घूस दे के। नहीं। ठीक है? कुछ ना पता लागे। प्रधान काहे टेंशन लेता? सुना, हमार तक, जहाँ तक अंदाजा बा ना, हम जानते हैं अपने गौना से हम दसों वोट ना पाए रहा हो। हमरे बाबू खुदे ना दे रहा हो, ये तो और बातें छोड़ा। ये हमार मेहरबानी है। हाँ साहेब, बाबू जब देखा तो लिहाड़ा बासार हमेशा गरियावत है ना, वो अपन वोटवा दे हैं ओकर सारे पट्टीदरवा का। हमने कहा, ये आपका मेहरबानी है, आया हवेली। ठीक? चला। चला। बतावा, इतना बड़ा बड़ा मरचा बहाई दे हैं यहाँ भुइँ में। सिरजे के नहीं है, बर्बाद करे के यहाँ सब। राम के मर्जी, हम तो एक एक तीन जोर जोर ल्यावत रही था। का थी बाबू? ओटवा त बहुत बढ़िया पड़ा रहन, पता ना कैसे चुनाव हारि गए हम। पट्टीदरवा जीत गए ससुरवा। तोका ससुर हम कहत रहे ही बरे कि प्रधानी जिन लड़ा। और तू दूसरे कहे में, चढ़ाए में, और के तू यहाँ। अरे यार बाबू, हम कहते ओटवा बढ़िया पड़ा रहन है, हारि गए, का करी हम, बतावा? कैसे हार गया तू? अरे अब इतना बढ़िया वोट पड़ा रहन, हमरे समझ से 90% वोट हमें पड़ा। सर घूस ऊस दे जीत गए होए, का करी अब हम, बताओ हमका। घूस दे, ये बतावा, जो ठाकुर खिया से कर्जवा लाई, वो कैसे देबे? हम सोचे रहे जीत गया, बदले गया 5000, 5 लाख मार दे उनके मुँहे पे, अब हारि गए, का करी हम, बतावा? खेत गहनो धरे खोए अब। अब चला, दिहाड़ी करा हुआ है। अब ओका देख ले, चला जाइए। मैटर ओका सलटवावा। सलटवावा। बार बार तोका समझावत रहे कि जिन लड़ा प्रधानी, जिन लड़ा प्रधानी, लेकिन नहीं बाबू, हम लड़ब। अरे तो लड़ब बाबू, कहते ओटवा बहुत बढ़िया पाए रहे, लेकिन हम जानते ही ओका चाल बेसी नहीं आटे, जौन हम हारि गए चुनाव। चुनाव हार गया, यही बारे कहत रहे बेटवा कि बिल्कुल जिन लड़ा तू, लेकिन तू हमार बात नहीं माने। का करी, हमार खुदे दिमाग ना काम करता है बाबू, हम करी का करी? जा फरुआ ले ले, जा दिहाड़ी करा नरेगा, जा। अब बाबू ई बतावा, हम 2 लाख रुपये दिहाड़ी के पटाऊ? 2 लाख रुपये दिहाड़ी के पटाऊ, चलते हुए जौन 1 बीघा खेत हुआ हम बेचब अब। नहीं, खेत ओ जिन बेचा, ठाकुर साहब आवे तो उनसे कहि दे, ऐसा है तनिक हमका समय दे, तो हम कुछ न कुछ करबे। वो ठाकुर साहब बहुत टाइट मनई हैं, कहा दे वो मनिहैं ना। अरे कुछ समय दइहैं, महीना 15 दिन के न दइहैं। ठीक है, उनकी हाथ गोड़ जोड़ब हम। हाँ। अगर समय दे दिए तो ठीक है यार, नहीं तो भैया तू अब भोगा। 5 लाख रुपया लंबरदार से लेके आई, वो तो उनके भरे खोए यार। भैया, प्रधान जी, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। लंबरदार भैया। ओ का एक प्रधान जी था, हमारे सारे जितना रहन भाईवा, सब चढ़ाए चढ़ाए के मारे हमका एकदम बोर देहेन। अब का करबे, अब किस्मत में ना रहा तोका जीते के तो का करबे? तोहार जौन मनई रहन, जेका सीसी पियावत रहा है, पियत हियाँ रहेन, काम उनके करत रहेन। उहे भवे भा। उहे तो लंबरदार के दो दो सीसी में रोजे, सीसी भी सीसी, सीसी मुर्गा, सीसी मुर्गा, सीसी रोज ठेले रहत रहेन। पियाए था कि नशम चाप देहन उनका ओट। बतावा, खाएन इनके और देहेन उनका। देहेन उनका। अब बतावा, हम तो वो कहा धोबी कुत्ता ना घर के ना घाट के, हम तो साहेब कतौ के नहीं अब भए। कतौ के नहीं भए। तो अब उहे जौन थोड़ बहुत बची है, वो चल के हमका लिख दे या तो पैसा दे दे हमें। नहीं लंबरदार, उहे तनी के कूला कहाँ के ओका जिन ले। हम तो कहते ऐसा है ठाकुर साहब, तनिक समय देते, महीना 15 दिन के भैया, हाँ। तनिक समय देवा। 1 महीने कुछ करी। भाई, भैया। जवाबदारी हमारे है, पकड़े यहाँ हमका ये जानता है। अब या तो खेत लिखा, जानता है, एक के चारा है। बाबू, एक काम करा, जौन है 10 बिस्वा, दे। अरे बाबू, लागल यहाँ। नहीं, नहीं, नहीं। यही लागा, यही लागा तू। फिर यही लागा। ए चाचा, मारा पीटा जिन। अच्छा, ई बतावा, वो 10 बिस्वा के अलावा औरो है? उहे उतना है, ये है लंबरदार, बताओ, आपके दे दे तो बतावा, चार जब लड़के के देला, केकरे खेते में जाइए? तो अगली साल कैसे प्रधानी? हम तो सोचत रहे कि 10-5 बिस्सा आगे प्रधानी लिखवा ली। लड़बे अबे और प्रधानिया? अरे, एक बार लड़के देख ली नहीं, अब का लड़बे? अब जब कुछ रही ना, का लड़बे? नहीं तो अगले साल फिर प्रधान लंबरदार से ले लिया है, प्रधानी लड़े। तब भैया एक काम करा, या देवावा, या चल के तू आपन 10 बिस्सा हमका लिख दे। अच्छा हम बाबू, कहाँ से लिखा इनका भाई? 10 बिस्सा जौन है, लिख दे। जो जुबान दीन के रही, तो ओका पूरा करा। अब हमका तोका इहे बता रहन का कीन जाए। अब आगे से सूझबूझ के काम कीन जाए, ऐसी गलती ना कीन जाए। ठीक है लंबरदार, जैसे आप कहत हैं वैसे चला। ए बाबू साहेब का काल इनके घरे चला जाया। इनका खेत लिया जइहैं, तोहका कचहरी लिख देहे, ठीक है? ठीक है। हाँ, हम सब जात है यार। नहीं सर, आपके पास हो जाए डिटेल नंबरदार का। अरे चुप रहता है यार, हम कहाँ से आपन दे दे, तुम्हार लड़के गदेला मुँह आई थी का? ठीक है। हम तो भैया। कहत ही जानत है। ओइसन कइले बाबू, हाँ। इनही सब पेल के तोहका चढ़ाए के ऊपरे नहीं है, समझता है? उहे, उहे। लंबरदार आवत। का बताई? चला, चला, हम चलते ही अब आपन इनसे बतलाए बोला। ठीक है, ठीक है। बात हो गया। सुना, हम भाई जवाबदारी न ले पाउब, जा तू आपन खतौनी लेके आवा, आ इनका दे, कल जाए के आपन ओका नाम करवइहैं। सत्यानाश तो कइ दिहा। अरे अब का करी बाबू? चला ठीक है, खतौनी हम लेके आओ, दे देते ही लंबरदार का, ठीक है? जल्दी लेके आवा। लाओ जल्दी। जा लेके आवा, सड़क पे कटोरा रख के भीखे मांग। आज कहा था, कल मुकर गया तो ऐसी अच्छा है, ले चला। तो हमका कोनो टेंशन थोड़ो है जब तू सबे यहाँ हो। अरे बाबू साहब, लंबरदार, या बा खतौनी, ठीक है? बिहान हम बाबू के भेजब, जाके लिखवा देंगे तहसील में, ठीक है? आई जाए, चलते ही वहीं तक तोका मिलब। ठीक है, ठीक है बाबू। ठीक है? ठीक है भैया। चला, चल के लिख देना, तो हमका कौनो दिक्कत ना है, हम तो इनसे ले ले बिल। ना, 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 हम करवा दे बाबू, ठीक। आज ऐसे न कहे होते, ई नौबत ना आवत। हाँ, ना हो तो हम जानते हैं, लेकिन अब का बताई? अब बताओ, एको कुला खेत बचा नहीं। अब बताओ, केकरे खेते में जाबे? यही बरे कहा तो है। खतौनिया जौन दीन ही ना ठाकुर साहब का, ओरिजिनल ना दीन ही, डुप्लीकेट दीन ही। अच्छा, समझता है? अच्छा। और ऐसा है, चला बाकी अब हम बाद में बताउब आपका। ठीक है। आओ, चलिए। ठीक है बेटवा, चला।